ए दादा, दादा, ए दादा, दादा हो। का हो रे कलुआ, का हो? जल्दी बता सारे, जल्दी बता, हम कोयर काटित बाटे। हाँ, का बात है? दादा हो, तनिका हमें 40,000 रुपया दे दो, तुरंत जरूरत बाटे, तुरंत दो। का करबे 40,000 रुपया रे? हाँ, पता है सरऊ, 40,000 में कै सुन्ना होत है? हाँ, कै सुन्ना है, पता है? चोरकट सारे, 40,000 रुपया इन्हें चाही। का करबे रे? ज्यादा बतकही हमसे ना पेला कि कै सुन्ना होत है, कै सुन्ना नाहीं होत है। यहाँ गर्मी ढेर होत बाटे, मेहरारू हमार कहत बा कि चलो हमें शिमला या मसूरी ठंडे जगह पे घुमाए लाओ और गर्मी भर वहीं रहा, फिर गर्मी खतम होइ जाई तब यहाँ चला आइब। समझो, ज्यादा हमसे बतकही ना पेला। 40,000 दे दा, 10,000 रखे बाटे और हम लोग चला जाई। अरे सरऊ नहीं के, खानदाने कोनो मेहरारू गा है, यहाँ तक चौराहे तक नहीं केहू गा है, और ये शिमला और मसूरी जात बाटी नाच नचावे। अरे सारे, कोनो मेहररुआ तोहार सेट कैली तो मेहररुआ से हाथ धोए बैठबो अगर ऐसे नाच नचैबा, और दोबारा सरऊ तोहार बियाह ना हो पाई। कैसे दई लइके, केतना दई लइके हम जुगाड़ से तोहार बियाह कराए डारेन, हाँ? और तै सारे दोबारा मेहरारू पैबे, हाँ? अरे जा शराफत से घर में रह, और पंखा चल रहा है, प्राकृतिक हवा चल रहा है, हाँ? उसको लो, उसको दिलाओ। सरऊ घूमे निकरा है। अरे सरऊ, तुम्हें 40,000 का 40 पैसा नहीं देब। तू पैसवा नहीं देबो, पैसवा नहीं देबो, हाँ? चाहे जैसे जाब, वो कहे ही मेहररुआ हमार, तो ओका हम लेके जाबे शिमला, समझो कि नहीं समझो? पैसवा दे दो हमें, पैसा तुरंत 40,000 हमें दे दो, नहीं तो बवाल करब, एका जाने रहो दादा। अरे सरऊ, तू हमसे बवाल करबो? बवाल करे लायक हो, हाँ? हग के गाड़ धोए पाए हो, हाँ? हग के गाड़ धोए ले जात हो कि नहीं है, हाँ? सरऊ नहीं के बवाल करी है, भागत हो कि नहीं ऐसे भागत हो? हाँ, ही सरऊ 40,000 रुपया लिए जइहैं शिमला मसूरी घूमे। चूतिया सारे, अरे सार कल कुल घूरन नहीं के, खानदान एक सार नाक कटावे चला बाटे। ए सारे, हम तो कोनो जानत रहन कि सार कोनो लाए निकली, लेकिन सारे ते हम्मे धसाए दिए है। तोरे नाते हम धस जाए थे सारे। अब तू नाई देबो पैसवा, नाई देबो, शराफत से नाई देबो पैसवा ना, शराफत से तू नाई दे सकतो, हाँ? हाँ? हमें कुछ करे के पड़ी। एका तू जान लियो कि चाहे जोन होई जाए, दुनिया एक तरफ होई जाए, तो मेहररुआ तो शिमला हम घुमैबे करब। जब वो कहे ही ओकर मना बा, तो लेके जाबे करब। एका जाने रहो, एका तू समझ लियो। और तू नाई देबो पैसवा, अच्छे से नाई देबो, हाँ? आज हम तहार कहानी बनाए देबे। अबहिन दादा कही बा तू है ना, अब बताई तू है। ससुर नहीं के, ससुर, अभागा, चंडाल, भागत के नहीं भागत, मारब उठाई बाबा 20 डंडा, और अब काढ़े लागब सरऊ, समझो? शिमला जइहैं घूमे, मसूरी घूमे जइहैं, भागत है कि नहीं भागत है? खानदान एक धब्बा लगावत बा सार। बस बहुत होइगा दादा, ज्यादा पिचकोट ना करो, दिमाग हमार खराब कर दिए बाटो। अब तुरंत जोन हम दिल्ली बम्बई से जोन भी पैसा कमाए बाटे, ओका तो हम लायक तुम्हें दिए बाटे, ओका तुरंत निकाल के हमार हम जो, हम जाएंगे तो जाएंगे। हमने फैसला आज कर लिया है कि हम मसूरी जाएंगे, शिमला जाएंगे अपने मेहरारू को घुमाने, तो हम जाएंगे तो जाएंगे, इसको जान लो। हमारा जो भी पैसा था, सब हमारा हिसाब करके एक एक फूटी फूटी कौड़ी हमको पैसा चाहिए और हम लेके जाएंगे, इसको जान लो। और हम तुम्हें चूतिया नजर आए थे, हाँ? हम तुम्हें चूतिया नजर आए बाटे, हम मेहरारू लड़का वाला है, हाँ? मैं मेहरारू लड़के वाला हो गया हूँ, हाँ? तो हमें तू पागल कहबा, हमें तू चूतिया कहबा, हाँ? हाँ? मुँह देखे बाटो अपन आईना में। अरे बेसहूर, बदतमीज, ससुर अभागा, कुलनासन, अरे सरऊ, जोन तू हमें 3 लाख रुपया दिहे रहो दिल्ली बम्बई से कमाई के, हाँ? 5 लाख तोरे बियाहे में खर्च भा है, समझे? सरऊ नहीं के आइन हिसाब करे, हग के गाड़ धोए नहीं पावत ही, यह सरऊ आइन हमसे हिसाब ले, हाँ? सरऊ भागत हो कि नहीं भागत हो? उठाए डंडा पर काढ़ब 20 लाठी, सरऊ नहीं के। का हो पंडित, हाँ, का बात है? हमेशा कलुआ क तू जोन है पेले रहत हो, जब देखो तब ओकर पेलाई किहे रहत हो, हाँ? मतलब बताओ, हाँ, ई कौनो अच्छी उतीरा तो तोहार हुए नहीं। अरे समझो, जब लड़िका जवान होइ जात है, बड़ा होइ जात है, अपने बराबर होइ जात है, बियाह कौन वाला होइ जात है, तो ओकर बात समझे के चाही, सुने के चाही, वहू के मन हुए, वहू के मन करत है। हाँ, का पंडित, रह जाबो हमेशा मिजते रहबो एक एक आना। देखा हो प्रधान, तोहर गलत नाई सब तोहार नाव नारद रखे बाटे, गलत नाई सब रखे तोहार नौवा नारद। तू यही सुनत रहो का अभी तक? हाँ, का होत है तोहार? यह दुआरे वह दुआरे, यह आदत पड़ गया बाटे कि घर में कैसे लड़ाई झगड़ा हुए आपस में। हाँ, तोहार आदत होइ गया, तू मर्दवा मन बढ़ावत है, हाँ, आई के यहाँ, हाँ, कलुआ भड़कावत है, हाँ, ई तोहार अच्छी उतीरा नाई है प्रधान, एका जाने रहा। का हो पाड़े, हाँ, सही तो कहा थिन प्रधान, हाँ? अरे जब लौंडा बड़ा होइ जात है, जवान होइ जात है, हाँ, तो अपने समझौता कइ लेक चाही, बाप के खुदे समझौता कइ लेक चाही, लड़कन के हिसाब से चलेक चाही। जैसन कि का है ना, जुग जमाना तनिका बदल गया है, और तू मर्दवा नहीं के वह पुराने रिवाज से चलत है, हाँ? अब शिमला मसूरी नाई जइहैं, हाँ, गर्मी में, तो का करिहैं बताओ तनिका, हाँ? तो ओका पैसवा दइ देते हो, चला जात, तो हमेशा मीजत हो, हाँ? प्रधान का गलत कहत हैं? अरे हे तिवारी, हे, तोहरे लोग हम्मे कमा के दिहे बाटो का कि तोहरे लोग जौन कहि देबो तौन हम कहि देबे? हाँ? का बूझ लिहे बाटो? हाँ? बर्बाद करत हो हमार घर आई के तोहरे लोग, हाँ? परिपाटी चलाइब, हाँ? इनके नीचे में तीन ठू लौंडे और बाटिन, ये जौन करिहैं, जौन आग मुतिहैं, हाँ? उहे तो उन्होंने देख के करिहैं, हाँ? तो हम मसूरी और शिमला जाए करती पैसा रखे बाटेन, न दिए बुड़ावे छाने फूके के, हाँ? एक एक पैसा कैसे जोड़ बटोर के, जोड़ बटोर के हम रखते हैं, इसको हम जानते हैं। और तोहरे लोग आए हो बर्बाद करे हैं ना, हाँ? एक नाई देते ना पैसवा, हाँ? अबहीं तो तुहें हम दादा कहित है, हाँ? अबहीं इज्जत से तुहा से बात करित बाटे, हाँ? ऐस ना करो कि हम तुहें बेइज्जत कर दी। और अब हम जौन है मेहरारू के लेके अपने जाइत है, हाँ? अब हम जा रहे हैं, परदेश चले जा रहे हैं। तुम अपना घर द्वार यहाँ पे ले लो, हाँ? और तुम अपना जो भी करना हो करो, हमसे मतलब नहीं है। अब हम जा रहे हैं और हम शिमला मसूरी तो हम जाएंगे ही जाएंगे, इसको तो हमने फैसला कर लिया है। चला हो तिवारी, हमरो लोग चली। हाँ, ये मर्दे सामी इनके समझ में ना आई कोनो बात कि लड़के जवान होइ जाथिन तो तनिका ओसे सही से बतियावे के चाही। हाँ, चला तिवारी, चला, हमरो लोग चली। हाँ हो प्रधान, चला हमहू जाइत पर, चला।